अच्छा, कहाँ चलता है बे? अपने मामा के चलता ही। मामा कहीं चलता है? और का, तबे तोका बुलाए है। हमें एक दिन पहले बताए रहा, ना तो हम कपड़ा ढपड़ा ढंग से न पहिन ली। हम भी नवे तहारे लागत है। तो सी पुराना है, फटा चिटा कपड़ा देखत है। फटा चिटा एक नंबर लागत है, हम तो बाती बदल ला। ना बदलब ना, चला हम अपने पहिरा, तू अपने पहिरा। रुक, रुक, एक चीज कर ले, पाउडर लगा पहले। हाँ, दा, दा, दा। आज रही तो में बढ़िया साज बोझ के चलबे के। हम माल हुआ है। अब पाउडर तो को देते ही लगावे के। और लगाओ, लगाओ। बढ़िया से लगाओ। हाँ, ठीक है। चश्मा उश्मा ले है? हाँ, हाँ, चश्मा हम तो हरदम रखी थी। का रखे या गाड़ी में ओकर लगावा। हाँ, ठीक है। आप सही लागत है। चला। और एक बात बतावा यार, तोरे मामा के बढ़िया सुविधा रहत है। जान त का का मिले? हाँ। टमाटर पनीर, भिंडी पनीर, मटर पनीर, मशरूम, ये सब चीज खाए मिले। और साथ में सुबेरे तोका मिल जाए काजू बादाम, हाँ। केला, गाजर। बहुत मजा आए तब तो। लेकिन भिंडी पनीर कब से बनैले यार? सब तोका पता ना है बे, कहिए से बनत है। ओहो। और कौनो सब्जी ना रहत का तोरे मामा के हियाँ? और कौन सब्जी लेबे यार? अरे मिठाई उठाई में? मिठाई उठाई में सब खाए मिले, पहले चलबे तो तोका दू दू रसगुल्ला लइया के जाई तो वाह, क्या मुस्कुराहट है। तब तो बहुत मजा आए। कबो खाया है? खाया था भाई ये। चला ठीक है, चला। ठीक है, चला। ए भैया, लुधियाना ई वाला रास्ता हो जाए का? तोका पता है, अनु मामा घर कहाँ बा? ना है। तब का पूछत हा तू? ठीक है, ना पूछो। भैया, लुधियाना कौन रास्ता हो जाए? ऐसे आगे जाए, दाएं लेके बाएं ले ले है। ठीक। ये तो हम पूछत रहे। तू पूछत रहा ना, या हम पूछा, हमरे मामा घर आए ना। अच्छा, ठीक है। जैसे पाउडर लगाया कुछ ऐसा चूना। अरे चूना लगाओ, गरीब साले हमसे पाउडर लगाए। देखा था कौन सा है? कब देखे रहे, हाँ? नहीं देखी। अच्छा, एक बात बताओ, हमें कब से चक्कर आवत है, हमें लागत है तू स्पायर वाला लेके चला का? जानता है? हाँ। 5 साल हो गया हमरे बाबू खरीदे, कितना महंगा तो कुछ पता बा? 10 रुपये का है। अच्छा यार, अरे ढेर बची है। समझ कहा था? चला, बढ़िया पाउडर ले आया मतलब। कहाँ पहुँचे, कुछ पता बा? अबे कुछ ना पता, हम तो खाती काल जने सौर पूछा। भैया रुका, रुका। भैया लुधियाना गाँव पहुँच गए हम साहब। हाँ, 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 हाँ भैया, तू, बक! तू इतना देर सारे हमसे दुबई पहुँच गए। चुप साले, हम पूछत ही ना, तोका बीच में बोले जरूरी है? ठीक है, तू ही पूछे। अरे चुप कहूँ, इतना देर में हमसे लुधियाना से ना, अब ले अब दुबई पहुँच गए हो। बेकार है सार, ऐसे गाँव के लड़के से पूछे नहीं चाहिए। चला। तू ही तो क्या पूछे के? हाँ, अच्छा ठीक है, हमें चल। चला। हम तो कल जाए चला, पूछे जी। हाँ, ठीक है। देखा, मामा के पहुँचे वाला ही, पाउडर वाउडर लगा ली। और यार, तोहरे मामा घर ना बहुत गली बा है। गली यहाँ यार, बहुत तगड़ा घर है। पहुँच गया। पहुँच गया? ई तोहरे नानक घर है? हाँ यार, देखत ना यार, ना मस्त बनी बे। पतरा सतरा देखत हा यार, अपने नानक बोलउबा। नाना, ए नाना, नाना। हाँ? गोड़ लागत है नाना। खुश रहा, खुश रहा। गोड़ लागत है नाना। अरे सारे हमरे नाना गिरा दिए। या अपने गलती की पेन तान नाना। अरे नाना, नाना का गिरावे आ गया, हाथ गोड़ टूटा हुआ। अच्छा, अच्छा नाना, गोड़ लागत है नहीं। ये तो का छुआ था? ओ। हाँ? नाना गोड़ लागत है नहीं। खुश रहा, खुश रहा। चलो बैठे जा, पानी लेके आओ। ठीक है। नाना, वो गुलाब जामुनिया ले आया। ठीक है। देखा, नाना गुलाब जामुन मंगाए। हाँ, बहुत मजा आए खाए में। जो देखा है, एक खाना 55 खिलाई थे। 55। 56 भोग नहीं भैया? 56 भोग नहीं, 52 बा। हाँ, 52 भोग, चल ठीक है। देखा, हमार नाना गुलाब जामुन लेके आवत है। उजर की जमीन नहीं लेके आवत है। और कौन? जा नाती, खा के पानी लेके आवत है। ठीक है। तुकाराम, एक ठे दे दे तो का, तो। ठीक है। यार, तहन नाना बहुत खतरनाक निकले। भेली ले आई के कहा तहन रसगुल्ला लेके आवत है। लाहो, खा, पानी पी लिया। तू अपन रखे रहा, तू खा ले अपने नानक की मिठाई। रसगुल्ला है, करियवा जामुन, जरका जामुन, खा ले, चाप ला। हम तो खाबे के रहा। खा तू, हम जाते घरे अपने, ऐसी बढ़िया जा, अपने घर जा, खाए। इतना दूर आ गए, हमका पानी पी ले, रही ना हो, तब एक लेके आई। पानी सानी कुछ ना पिए, ऐसी बढ़िया अपने की गुलाब जामुन खाए होए। तू अपन खा, यहीं जा। ए, रुको यार, ए। रुका यार, खा पी ले तब जा। हम बच्चा 1 मिनट ना रुकब, बर्दाश्त ना है। खा पी ले यार। है यार, ना है। अरे ओका खा के देखा तो। तू बहुत झूठ बोलत यार, अब तो हम तोरे साथ रहबे नहीं करब। ए, रुको यार, रुको, ए। जाए अपने नाती के पानी दे दे, फिर जाए खेते में। ए नाती, पानी पी ले। नाती, ए नाती। लागत है सारी चला गए। मैं दौड़ बच के खा ली।